ना पइहो हमसे बाझ के। हाँ, अरे जाओ, दोसरे से बाझो, दोसरे से बाझो तो अब्बे पाई जाओ, और हमसे बाझे मेहरू जन, हमसे बाझे का पइहो? यह करम देखो दादा बहिनी, हाँ, इनके फरुआ हेराइ गा है, बाझे हमसे हैं। अरे हमरे घर के लड़के कोई फरुआ कुदार नहीं छुअत हैं। हाँ, तू का हैया पकड़िया है, यही लिए तू बरबरात हो। हाँ, थोरे दुखन थोड़ा वाय तोहारी हाल भा है। बगिया में कुरिया धरे रहत हो, घरे रहे तू का ठिकाना नाई है। हाँ, भूखन मरत हो। हाँ, या तोहार, जाओ, जाओ, आपन गाय बाँधो, जाओ, गाय बाँधो। यहाँ रस्ता में ठाड़ हमसे बाझो ना भाई, हमरे घर के मर्दे जान परिहैं, तो एका जान लियो, फौजदारी करे में चुकिहैं ना, चुकिहैं ना, जौन हियाँ गरियात हो, घर में तुरंते घुस जइहो, और फिर बहिर अइहो ना। हाँ, ई मोट मोट दिया लिए जौन तोरे घर में चार छह जने हैं ना, वे भागत गर्द होइ जइहैं, एका जान लियो। यह करम दादा, यही बहिनी। और कब आयु? अरे इन्हन का हैया पकड़े हैं, चैतराम आए, चैतराम आए, कहत हैं फरुआ तोरे हैं लड़के उठाए ले गए, हमरे हैं लड़के फरुआ उठावे जइहैं बहिनी, तुहिन बताओ। हाँ, फरुआ उठावे लायक लड़के हैं कि कुछ हमरे कमी लाग ही, कि इनसे कुछ कम है हमरे, बताओ। यह करम, और जाबे है ना, जाबे। अरे पार साल सभे नहाए गवा, वहाँ से एक दिन लौटबे नहीं किहिन। हाँ, हमरे तो डर लागत ही बहिनी, एक तो उतना जोर जाड़ होत है। हाँ, ये ठंडी में जात, का बताई बहिनी, हमार तो थर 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 देहिया सुनेन काँपे लागत ही। हाँ, पार साल वही नहीं लौटी। लेकिन ए बहिनी, तीरथ जाओ, अब अगर प्राण निकल जाए तो सुनित है बैकुंठ होइ जात। तो जिज्जी ठीक रहा, वही गई और हुए नहाइन और नहाए के बाद में हुए, हाँ, यही मेरे भाग्य रहा। लेकिन ए बहिनी, यही में मरबो नहीं नीक लागत। हाँ, कच्ची उम्र में मरि गई। अरे कहाँ उम्र रही, 50-55 साल के रही, अब यही उम्र में। हाँ बहिनी, नाती क बियाह गवन देख लेती। हाँ, नतिया उनके एक 8 साल का है ना, एक 8 साल का है और एक, हाँ, एक 11-12 साल का है। 4 साल बाद बियाह करे लायक होइ जइहैं। 4 साल बाद बियाह। ए जात, ए चैतराम, हम बताए देत है, अब बोलेउ जाओ तो एका जान लियो, गत करवा डरबे हम। हाँ, हम वही धर्मपाल बिटिया, एका जान लियो, हमका आँख ना देखाओ, तोरो नोई जांगर है, हमरे हैं घर के जांगर है, जांगर देखवई देखौर करिहो तो गाँव में ना रहिहो, एका बताए देत है। यह करम दादा। तब आयो फिर आयो, हाँ, काहे? तो बैठती चली जाती। ए जिज्जी, नहीं, का हरियर मिर्चा, हरियर मिर्चा रहा, तो ऐसा ही बुढ़ऊ चटनी बहुत खात हैं, धनिया पीस के चटनी बहुत खात हैं। रहा होई तो अब थोड़ी देर बाद आयो तो लइ जायो। और काहे तोरे मर्दा सब कमात है, मिर्चा नहीं मंगाए पावत है तू? रुपया तो बहुत दिखावत हो, हमरे बड़ा गांजा है। और मिर्चा कौन ज्यादा महंगा है? ऐसा तो सब्जी सस्ती है ही है। कौन धराई लो, आधा किलो पौवा खान मंगाई लियो। यह करम दादा। बना रहा हो भैया, जो नहीं कह रहा हूँ, हाँ। अरे जाओ, इनका समझाए दियो चैतराम का, चैतराम का समझाए दियो, नहीं तो हमार नाम जनते हो, हम छोड़े वाली ना होई। और आज मर्दन से लाठी उठवाए के और घर से निकलवाए के उनके गोड़ हाथ हम आज समय करवा देब, समय, और सब ना करवा दिया तो कहो। जाओ बहिनी, चली जाओ, बाद में मिर्चा, ई मिर्चा हरदी बाद में मांग्यो। आइत है, आइत है नास कटाऊ, आइत है।